अरे ससुरवा, ई भोंपू बजाए के कहाँ गवा गिराए के हमका? हमार इहो गिर गवा सब, कहाँ गवा यार, ससुर गिरा दी, का बताई? कहाँ गवा जौन लेहे रहे हम तो, चाउमीन वाउमीन लेहे रहे गदेला का, सड़ुआइनी का, कहाँ गा? सब गिरा दी, कहाँ गा ससुरी की नाती? मारी तू भोंपू बजाए के हमका गिरा दी, अब हम निकरी कैसे एमा से? ए ससुर, कहाँ गवा गिराए के हमका? ई चाट चाउमीन लेहे रहे सड़ुआइनी बरे, अब हम निकरी कैसे? निकर नहीं पावत है। ससुर के नाती गिरा देहेन भोंपू बजाए के, का बताई इनका हम। अब हमार इहो गिर गया ससुर। ओहो, का बताई, अब बहुत गहिरे में गिर गया ही ससुरवा, चला गवा गिराए के हमका, अब चढ़ी कौनी की हम। ओहो, ए ससुर के नाती, का जनी कहाँ इनके घर है, हमार सब सामानो खराब होइ गया, सड़ुआइनी के लेहे रहे। अरे राम हो, हमार धोतियो ओतियो खुल जाती है, अब का बताई, हमरे लागी गवा। अब चलते ही भाई गिरे, अरे राम हो, अरे राम हो, ससुर गिराए चला गा, हमार धोतियो ओतियो खुल जाती है, अब हम उठाऊ नहीं पावत है, हमरे लाग गा है, का करी अब हम? का जनी कहाँ चला गवा, अब कौने के बोलाई? अरे राम हो, अब हम उठी नहीं पावत ही। अरे भैया हो, का बताई, केहू वहाँ हमका निकाल लेता यार, तनी के गिर गया ही। ए भैया, अरे बेटा, तनी निकाल लेता हमका, ए पुतऊ, तनी निकाल ला यार, हम गिर गया ही। ए भैया, ए, केहू सुनते नहीं यहाँ, का बताई यार। अरे यार, ये दू चला गए, बुलावत रहे, अउबा नहीं बन यार, लाग गा है, का करी अब हम? ए भैया, तनी लिया जा, हम उठा लेता है भैया, उठा जा, तनी गिर गया है, ए भैया, ए। का बताई यार, अरे राम हो, गिराई चला गवा, का जानी कहाँ के रहा ई, का बताई। ए बेटवा, तनी निकाल लेता है, पुतऊ निकाल लेता है, नाती। ए, हमें हुआ का करता तू? गिर गए, एक मिला पों पों बजाए गया, यही मड़बड़ा गिर गए, सड़ुआइनी चाट चाउमीन ले रहे। भले गिरा, भले गिरा, हम जाने बुढ़वा कैसे होत हैं, हम जाने थे। निकाल ले, काहे तू आ जा, हट ना। तू पुतऊ है, गिरा, जा। निकाल ले यार, ए बेटवा, ए। का बताई, हम चला गए यार। का करी, कौनी के निकरी, एक तो निकर नहीं पावत है, बुढ़ापा आदमी, सड़ुआइनी के चाव चाउमीन ले रहे, चाट चाउमीन, वो हमारे गड़बड़ाई गया। अब का बताई, हम निकरी नहीं पावत है, घास ही है, हमार जंगल है, दुनिया भर के, का करी, पकड़ पकड़ के ही के चढ़ी का। हाँ, हाँ, ठीक है, हम आई जाब, हम आई जाब। हम आई जाब। कहो बुढ़ऊ, हमन का करता है? अंडा देता ही। तू दे द्या? ना, ये अंडा ना देबै। अरे भैया, अंडा नहीं देता ही, एमा एक ठे चिटिया वाला जात रहा। हाँ। तू अपन भोंपू दू जाए, भुआ भुआ बजाई थे, हम हड़बड़ाई के गड़बड़ाई गए। हमका निकाल ला बेटवा। तोका निकाल ले? हाँ, हमका निकाल ले, तब अरे हम गिर परा ही, निकल नहीं पाए। कहाँ जात रहा है मुँह? निकल गया तो बताओ कहाँ जात। अच्छा, निकाले तो बताऊ का? हाँ। अच्छा, आवा। आवा, लेकिन हड़बड़ा के जिन गड़बड़ावा करा यार। अब का बताई बच्चा, अब गिरा दी हमका एमा। आवा। चाउमीन चाट सब खराब हो गया। आवा। आवा। धोतियो खुल गया। धोतिया खोल गए? हाँ। आवा। बहुत जोर हड़बड़ाए के गड़बड़ाने आते। हाँ, धोती खुल के बच्चा। हाँ, बहुत जोर हड़बड़ाए गड़बड़ाने आते। हाँ, बेटवा, सब धोती धोती तो खुल गए। धोती हमार खुल गए, तब का बताइए। कहो दादा। हाँ, बच्चा। कहाँ जात रहे हो? अरे बेटवा, हमार पुतहु का बताई, हम जात रहे, हम तोहरे दादी नहीं जौन, हाँ। उन्हीं के छोट बहिन, हमार सड़ुआइन। अच्छा। उन्हीं हमका चापाकल मा फोन करी। अच्छा। और हमका कही कि आवा जीजा, बहुत मिले के मन करता है। अच्छा। कहीं चाट चाउमीन लेता है, तू लेके हम जात रहे बच्चा। अच्छा, चाट चाउमीन लेके जात रहे, हाँ? हाँ, हाँ, पुतहु। उतने में फिटफिटिया वाला आए, अपन भोंपू बजाए दू दाई, हड़बड़ाए के गड़बड़ाई गए, वही वहाँ गिर गए। भोंपू का हुआ? अरे, वह भोंपुआ जौन होत है, भोंपुआ। अच्छा, हाँ, हरनवा? हाँ, हाँ, बचवा। हाँ, तो हरनवा बजाई थे ना? हाँ, हाँ, बचवा, वो है। अच्छा दादा, ई बतावा, प्रातःकाल, शाम काल तो सुने ही, हैं? ई चापाकल कब पैदा होइ गवा? दस पुतहु मर जा तू, तोका चापाकल नहीं पता है? चापाकल पता तो तोसे का करे पूछी? एका दुपहरिया कहा थी बेटवा। दुपहरिया कहा थी चापाकल? हाँ, नाती। आज तो आज जान गया, बताए था हम जान ही गए। हाँ, पुतऊ, दुपहरिया कहा थी चापाकल। अच्छा, दुपहरिया फोन के रही तोका? हाँ, हमरे सड़ुआइन। हाँ, का दादा, तू बतावा, कहा कौने जमाने के बात? अरे बचवा, ई हमरे जमाने के बात यार। अच्छा, तोहरे जमाने के बात ही आई? हाँ, हाँ। तो हम का जानी, तू अपने जमाने के बात हमका बतावा था। हाँ, तो बचवा, हम जात ही अब अपने सड़ुआइन से मिले। जा, तोहार तो मुँह देखे पाप है। दाँत भाड़ एक्कौ नाहीं ना मुँहे मा, अपने उमर के लिहाज नाहीं करता, सड़ुआइनी से मिले जाता है। अरे तनी शरम कइ लिया, चले फिरे नाहीं पावत है, बताओ धोती ना समरत या, मुँह का दाँत चुक गवा, मूड़े के बार पाकि गवा, आ सड़ुआइनी से मिले जाता है। शरम तो आवत न होए। अरे मर जा तू, भल तुका बिना फोकट निकाल लीन ओमन से हम। ये तोरे माई का ऊँटे बैठा के रेगिस्तान घुमाई, अबे त हम दू दू शादी कर सकी था। बतावा ता बुढ़ाई जाई। ये दादा, तनी होश में बोला नहीं, जो तो आज गिदगिदाने खान मूड़ी ऐसे ऐसे हिलत गया है ना, अब तोहार सारी बुढ़ापा वाली जवानी अब सब झाड़ देबे का, जान ले, समझे? तोरे बतूनी आवत गया है तोरे, बुढ़ाई गया, सहूर ना ने तोरे। आ तहाँ सड़ुआइनी से मिले। अरे पुतऊ हो। का बे दादा, पोतम सोजन आई है का तोरे? अरे चपराहा, दाँत खाज खुजली, तोरे पोतम सूजन हो, चपराहा तोहार मुँह देखे पाप है, जात ही हम, जात ही। अरे यार दादा, हम तो जाने तुम्हें साथे गाड़ी पकड़ जाता। अरे सरऊ, हम तुम्हारे दादा हैं कि हम यार हैं तुम्हारे? हाँ? अब भाई यही कुबरिया से मारा तो बेड़ हो जावे अब। अच्छा ठीक है, हम कुछ ना बोले, हम जाते हैं, तू जाता सड़ुआइन इंतजार करा तू। ठीक है? जाते हैं, सड़ुआइन हमार लगती नहीं है। हाँ, जा, तो सड़ुआइन इंतजार करा तू। बड़े बूढ़े लोग जो न कहे आए ना, सही कहे आए, जितना बुजुर्ग आए ना, उतना शुतुरमुर्ग आए। सही बात, उनका बुजुर्ग कहा बहुत बड़ी बदतमीजी है। वो अपने जमाने में बड़े बड़े जो ना तीर मारे हैं। सरऊ, हम कहा था तू अपने रास्ता चला जा, हम अपने रास्ता है। हम पिसनारी का मुँह ले आया, तू हमका समझावे, हैं? अरे पुतऊ, छोड़ दे रे पुतवा रे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। खेल दी, गिरा दी। अब वही मा सरहा खस मूड़ी ऊँटे खस लेहे, वही मा पड़ा रहा तू, जाते हमें सड़ुआइनी के निकासा ना है। अरे सारे तो कनेक्शन के इतना तमन्ना है कि हमका गलवा में खेल दे। तू तो सारे बुढ़वा से बात जिन करा, तोरे चक्कर हम लेट होई गए। अब तो वो चौके पहुँच के रसगुल्ला लुटावे गया। का हुआ? का तो हमका वो पहुँच के रसगुल्ला, बुढ़वा सारे बोला जी। अरे निकाल ले बेटवा, निकाल ले पुतऊ, ये ला निकाल ले, हमका गिर गया ये। का बताई, चला गवा हमका ठेल के, निकरबो नहीं भवा, निकर नहीं पावत ही, चंठुआ चला गवा, एकर निकसने में जाए के रहा। ए राम हो, जा चाट चाउमीन सब यहीं बैठी, जा। का करी, ई गड़वा में बैठा ही, अब हम निकर पौते नहीं, का बताई अब हम। एमा बड़ी बड़ी घास ही है, पानी है, यहीं कूद जाई का, का बताई अब। तो वो दिखातो नहीं कि बुला ली, निकाल ले हमका।